भैया, जय राम, जय राम, जय राम। कहाँ लिया तो साइकिल लेके? अरे अब कहाँ भैया, का बताई, बड़ी परेशानी है यार। जनते हो, अभी परव आवा रहा गौना। हाँ, हाँ। बताई थे भैया, आज रतिया कहीं है, के जानी कहाँ, पूरा चिजिया बरनिया बटुअर, हमार मेहरुआ उड़न छू गायब होइ गए। अभी परसों ही गौना। परसों यार, हाँ, अब तब से वही कहीं हेरी थे, का करी, बड़ी दिक्कत है यार, अब का बताई, कहूँ देखे तो नहीं है? भैया, हमें नहीं मालूम है, हम नहीं देखे हैं। यही माए हमार जिंदगी नरक कइ दीन है। अबहीं 2 दिन भवा हमार गवन आए, इनका हैया पकड़े उनके घर हुए, ना तो वहाँ पंखा है, ना बिजली, ना कौनो चीज की व्यवस्था हियाँ लाए है। कहत रहे, "कैले हमसे बिहावा रे छोटकी, हम तोका रानी बनाए के रखबे।" का हैया पकड़ा रानी बनाए है, सो मरो पाए है पुरवाई बयार, सोवत है और सब चीज बरन बटोर के और निकल जावे वाल का। हम 15 जन का पढ़ाई तब आए हैं, हमें चूतिया बना, मने कई दिन हमारे झोपड़ी में यहाँ, फूसे में यहाँ कई दिन हमार गाड़ी चली है, बिजली ना पंखा, गर्मी में हम उपस जाई, गर्मी होत है तो ना, ये मर जाई, हम चुर जाई गर्मी। बताई थे ना, अब हम का बताई। तो छोटका भैया कहाँ है? हाँ बाबू। भैया कहाँ है? अरे, कहूँ है, मरत है, वह पुरवाई बयार पाए हैं, सोवत है। छोटकनो तुहसे बताई थे। का भवा? तू तो रहबे की हो, जब हमें देखे गे रहा। हाँ, वो तो है ही। हमार जिंदगी नरक कइ दिन, बताओ भैया। इलाए न तो वहाँ पंखा लाग है, न बिजली आवत है हियाँ, न कौनो चीज की व्यवस्था है, न लेटे न बैठे, कतने वहाँ कई कई परिवार हैं। पंखा तो पूरे गाँव में ना है, बिजली लाइट वाइट कोई पूरे गाँव में ना है। हम कहे थे तुहसे बताए तो छोटकनू, 2 दिन भा हमार गाँव ना है और देख लिहन इनके बाबू, एका जान लियो। अब हम अब आपन कपड़ा लत्ता में रखे हैं और जाई थे आपन, हम जहाँ निकले कोई तहाँ चली जाओ। कहाँ जात? कहाँ जाई थे? हाँ, हाँ, कहाँ जात? अरे कहूँ चली जा बाबू, और का करबे? तई चलते हमें ना, तई बस अड्डा तक बैठाए देते हो, और हम चली जाए तो अपने नैहरे। तोहर भैया वही सोवत है, पुरवाई बयार पाए हैं। अच्छा। तब जब आना ही है हम नैहरे, तब उनसे बतुआब, यहर वहर दाँत चितवरे ही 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 करिहैं। फिर उनका हैया पर, मने झूठ बोल के बियाह कौन हमार कैले कि पंखा है, बिजली है, दुई महला बना, ये दुई महला हो, इनका हैया पकड़े नाश निर्वंश हो जाए इनका, मिर्ग हो का, हाँ? अरे अब ना जाओ, रहो अबहीं, तब बाद में जाए आयो। कुछो नहीं भैया, तोरे हाथ जोड़ी, तोरे गोड़े गिरी, हम ले चलते। अरे बस अब बैठा दियो। हमें महन ना फंसाओ भौजी। अरे कुछो ना होई बाबू, कोई कुछ ना करी, तू डरात हो ना। कोई गलत समझ ली तब? कोई गलत कुछ ना समझी, आखिर तू ले चलबो, हमें बस अब बैठाई दियो बस। चलो बैठाई देते और का, इतना जब कहते ही तब चलो। हाँ, हमें बस अड्डा तक छोड़ दियो बस, लियो बैगवा तो लिया, चलो बाबू। बैगवा ले ले। हाँ, मरो, वो तोहर खटिया निकसे गई अब छोटका, अब नहीं है, लौट के का जान ली। कि इतना परेशानी है कि अब का बताई, नाई शादी ब्याह भा रहा तब परेशान रहन, और अब शादी ब्याह होइगा तब परेशान हन बाबू, का बताई। तो सदिया कैसे की हो रहा? अरे अब सदिया कैसे किहन ना, सदिया है अपन फेसबुक वेसबुक पे यहाँ दोस्ती भरा, व्हाट्सएप पर चैटिंग होत रहा, ओकरे बाद में भैया बातचीत भवा और उनके अम्मा पापा से बात भवा और ओकरे बाद ब्याह होइगा। भगवान जाने कहाँ, बताई थे जितना धोती कपड़ा चीज बरन रुपया पैसा रहा सब बटोर के ओके बैगो नहीं है, पता नहीं कहाँ गायब हो गया, हमें लागत है यार। पता नहीं देख के का कैली हो रहा तू। अब सोची थे हमका समझाए ना भैया, ये सब मामले में ना पड़ो, ना पड़ो, लेकिन तू कहाँ माने वाले? अरे यार, अब हम तुम्हें बताए थे, देखो हम सोचे कि नवा जमाना है, सभे फेसबुक व्हाट्सएप के माध्यम से चैटिंग होते और शादी ब्याह कर लेते, तो हमहू यही से नहीं कैली है ना यार, का बताई। अब हम सोचित है यार, हमें तो ई लागत है कि कहूँ गए होई, घूमे टहरे, होइ सकत है कि यानी आइन जाए घरा लौट के। चलो। देखे तो नहीं हो का तू? ना, ना देखे। हमने में रुक तो देखे तो नहीं है? ना। चलो देखो घरा तो। ठीक है, और का, चली तब पहले घूम टहरी गउँवा में, ओकरे बाद घरे चली। देखी तो का होई, का नहीं। और का?